इधर आओ। हट, पराई औरत को छेड़ता है। अरे यार, का बताई यार भैया, गा तो रहे लावे यार। हाँ। जैसे ओकरे दुकनिया पहुँचे ना यार भाई, हाँ। देखे जौन आटे छेड़िया बीमार रही, हम कहे जौन आटे एक एक गोश्त तो ना लइ जाए पाऊ भाई। तो रे, ऐसे कहीं साले दिमाग खराब कर दिया आपका, हाँ? कुर्सी टूट गया है। बतावा, संझा के जानत रहेन कि मतलब ट्रैक्टर कहे यहाँ, न जल्दी कहाँ निकरिहन, कौनो पता नहीं न। अकेले हम छटपटाई, बलवाई एका। आवे तो आज इनका हम लतियउबो करब कायदे से। जितना कहे रहे कि बलवाई लेकर लौंडे। हाँ बाबू। पहले बताओ कहाँ से आवत है? कतो ना बाबू, ही गाँव में रहे। का हो राजू, तोहार यस दिमाग खराब है? का होई है? अकेल पैरा बलवाए ले है, अरे लख ले होते, आज तो बलवाते। साले के संझवे के पता रही तो का कि जो ना ट्रैक्टर बुलाए है, कहाँ गए हो तू घूमे? अरे अब जानते हैं बाबू, ससुरार हो गया है, ससुरारी चला गए रहे तनी की। अरे बिना बताए उसे गया तू? अरे यार, तोसे बता दी, तू चलते का? हाँ, मैं ही खड़ा हूँ, चल हमारा तो का साल लेके हम। का भा? अरे का भा का? साले लेके अकेले बुलाए हम। निकल गया ससुरारी जब देखा तब, बिना पूछे। अरे यार, ससुरारी जाए को तोसे पूछ के जाई, हमार जिंदगी बेकार गया यार। साले का ता बतावे रहे तो का? जब जान दिया ट्रैक्टर आवे वाला तो का करे निकल गयो तू? घर सब जा रहे बताओ। ना है, तू सोवत रहा, हम बहुत तड़के में गए ही। मतलब कुल मिला के हमसे चोराई चली गयो तू? हाँ, हाँ, तोरे जेब से 500 रुपयो लग गए ही। हाँ, कहे? कुल ना, तोरे जेब से 500 रुपयो लग गए ही। साले नहीं के गोहूं के बिया खाती, खाती, खाती रखे रहो, का लइके गंवाए धा साले नहीं के तू। गंवाए ना है बाबू, समझत ना है ना। हाँ। पहिल, पहिल बार गए रहे ससुरारी, और 300 के मिठाई लगी रहे, 200 के समोसा। 300 के मिठाई? मिठाई और 200 के समोसा। हाँ। ससुरार हमरे भरोसे रहा साले नहीं के। हाँ? तब केकरे भरोसे है? जनते है, काम धंधा मा करित नहीं। अक्का के डक्का कई सारे कमाई लाए के हम मुंह उड़ा दे तू। एको अगर पूछे, पूछे हम तू। बाबू, साले। अब ना हमारा बियाह हो गया है, मेहरारू शुक्र करा हियाँ है ना, नैहरे गया है, नहीं तो हाँ, तो का करे तू? का करे तू? कुछ ना यार, बेइज्जती हो जात मेहरारू के सामने हमारे। निकल, भाग, नहीं, हट, हट। ठीक है बाबू, जात तो ही हम, एका सब ने दुआरे सटा के सरिया में रख दे, अच्छा ना लागत है दुआर। अरे ससुर के नाते में ज्यादा बोल के बस। हट, हट। गौनक मनई में ना देखात है, ना सारे फिर पार्टी पार्टी कह के जीव बिया लेंगे। लावा चुप्पे चुप्पे निकल ली, भाग जाई ससुरारी में रहा भुइयां अकेले। या, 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 या। जय राम भैया, जय राम। या पहले एगो आई बताओ। हाँ, हाँ, हाँ भैया। काल हमसे पियजिया मंगाए ला 5 किलो। हाँ। और प्याज रखे रखे सिताई गए हुआ, लखत रहे जानता, जानता जहाँ पार्टी कह रहा तू। यार भैया जानत नाहीं ना, हम गए रहे जौन आटे मटने लावे। अब मटन लइके मतलब दुकानी पहुँचे ना, तो यार ओकरे किहाँ मटन खतम होइ गया है। तू बनावे लागे फिर ना ओका? बनावे ना लागे, फिर गए दूसरी दुकानी पे, हुआँ मटन रहन है, पर यार पैसा कम पड़ गया है। तो हुई ताव ताव चला गए तुरंत बैंक हम पैसा निकलवावे। और राजू, जैसे बैंकिया मिले, नंबरवा आवे से पहले बैंकिया से मतलब समय खतम होइ गया, बैंकिया बंद होइ गया यार। तो रतिया बैंकिया में हुई जो ना सोइ गए है। सबेरवा उठे 10 बजे, तुरंत लाइन लगाए, पैसा निकलवाए, कबे उठे यही। मतलब तो हमका गोला देता है? गोला न, गोला ना देते भैया, गोला ना देते, नहीं देख ले या। तू जौन हमका पढ़ावत है ना, या, पैसा निकलवा के लाए या। तू जौन हमका पढ़ावत है ना, हम पढ़ के छोड़ दे रहे, हमारे मूड़े के बाहर झर गया, देखता है? उ तो हम जानते ही, मेहरारू बिल्ली बा। 5 किलो प्याज खरीदवाए ले, ओकरे बाद ताहे लापता हो गया है। लापता ना है भाई राजू, या देखत तो गए पैसा निकलवा के लाई, अब जाते मटन लावे, चला अड्डा पर रहा तू सब, हम आवत है तुरंत, मटन लेके आवत है, सब व्यवस्था करा। और वो रहन है। का हो? मच्छड़वा, वो तोका मिले तो तोका पहले मारे। अरे नहीं हम तो यार। मारे ना तोका जान ले बस। नहीं भैया, आज समझा, हम तो कहते ईंटे लकड़ी उकड़ी सब व्यवस्था हो गया है ना। पहले तू लेके आउबे यार, तो सब व्यवस्था कलो कराए ले रहे ऐसे तू। अरे नहीं, तू आज व्यवस्था करा, लेके आओ तो पक्की बात है। पहले तू माल लेके आओ, ओकरे बाद हम मिलते तोका। ठीक है, लेके आओ तो यहाँ। हम तोहरे घरे जाता रहे, भले के मिल गया यहाँ तू। नहीं भैया, घरे जाए जी, दरअसल हमरे बाबू बाटेन, बाबू थोड़ा गुस्सान है। और नहीं चलते बताए दे भाई से। अरे नहीं, तोरे गोड़े गिरते भैया, बताया जी, उनसे बहुत जौन आटे 2:30 बजे पैसो मिला है हमका। हाँ, तो चला लेके आवा। हाँ, हाँ, ठीक है। हम इंतजार करते हैं। हाँ, हाँ, करा, करा, लेके आवत है मटन। ये सारे बिना पार्टी लेहे मनिहैं ना। जीव खाई गया हमार। अरे, ई तो मच्छरवा ही रस्तवा में बैठा बाटे। अब कौनी कहीं जाई हम? आइडिया। ए, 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 ओए, इधर आओ। हट, पराई औरत को छेड़ता है। का रे, ए, का रे, तैं औरत है? हटो, हाथ मत लगाओ मेरे को। अरे हियाँ यार बताई, हियाँ यार। मुँह खोल। अरे! मुँह खोल तो बताई हम। पराई औरत यहू तू, ई जींस हो, ई बुशर्ट लपेटे बाटू। अरे मेरा पहनाव यही है भाई। पहनाव का हुआ है? कौन पहनाव है? हैं? अरे यार भैया मच्छर तू। ए भैया मच्छर तू का, तू अन्हरान यहाँ देखत नाई बाटू ना? काल तोरे ऊपर मूड़ै खराब है, हमार जान ले। कैसा बिना हो मूड खराब है? ई बताओ, पार्टी के हुआँ बैठाए के हमका कहाँ तक गोल होई गए, हैं? गोल ना भाई, भैया, जानता है? हाँ। हम चला गए तोहरे ताईं एथक व्यवस्था करे। हम लंठई तय, हैं? बताओ। अरे यार, लंठ क्यों ना आइने है माँ, दोनों जने में से। हुआँ हम बैठा रहे, संझा में लखे हुआँ, केहू कहता ही पता ना है। ई तो कहा टकलुआ उहे आई गया, उहो ने वो नाटे लखत लखत परेशान होई गया, अंत में चला गए घरे। बतिये सुनबे हमें। काव? तोरे ताईं जब एथक व्यवस्था करे गए ना। हाँ, तो तुरंत दे दे। दे ना, सुनबे तो बतिये। काव? अब पहले जात रहे साइकिल से। हाँ। साइकिल के दग गए ट्यूब। अब समझे जाया। ना समझावा। साइकिल में खड़ी कर दे, फिर पैदल जाए लागे। अच्छा। और टूट गया चप्पल। और चप्पल टूट गया तो आगे जात जात जौन आटे ठेह लाग गए नहे में। हाँ। आए, मिल के डॉक्टर के दुकान पट्टी करे, पैसा सब वही खत्म। का रे, एमा तो बान्हेउ ना है, ना कुछ पट्टियो, नहना तो एकदम क्लियर है, तो हमसे झूठ बोलत है। अरे हाँ? नहीं, हियाँ ना लाग। हाँ। ये हियाँ लागा, हियाँ एक का कहत हैं, ठेहुना में। अब मोहक भले गिरे है ना। तू हमका ज्यादा गोल गोल घुमावा ना, पार्टी ना देखो, साफ साफ बता द्या। नहीं यार भैया, पार्टी की व्यवस्था हो गया, पैसा की व्यवस्था यार। आज एक पार्टी देब आज। हम तो कहते टकलू का है, ओथम बाटेन बगिये में, तू चला बगिये में रहा, हम जाते मटन लेके आवे, बस सब व्यवस्था हो गया है आज। चला ठीक है, जा। हाँ, समय से पहुँच जाए, आए? समय से पहुँचे काम, तुरंत जात ही बैठे। पर ई वाली आदत ये क्यों बताया ना है? चला, अब हम गौना भर में ढिंढोरा पीट दे, टेंशन काहे लेना है, तोहरे बाप तो हम उनसे बताऊ। अरे ना यार, बाबू जिन बताया भैया, बाबू जौन आटे बहुत बमका हमरे ऊपर आज। हाँ, बमका तो है, कैसे अपने बमका है, पहले ही बताओ। अरे ना जान यार, तो ओका सबका पार्टी एक बैठाए कि ना, हाँ। अचानक मतलब मेहरारू फोन आई गया हमरे लगे। हाँ। कहीं चलावत है, बहुत मजा लाग गया है। हाँ। ओ यार भैया, हम बिना को चला गए ससुरारी। तौ का झूठ बोलती है तू, तौ का झूठ बोलती है, ठेह लाग गई भैया। अरे, हैं? नहीं यार भैया, तू गलती हो गई भाई। जाते बिल्कुल मटन की व्यवस्था करके आवत है यार। तुरंत आवा, नहीं आज के बाद अगर दिखाई कि हमरा दुआरे तो भगा दे, बता देते हैं। ठीक है भैया, ठीक है। कहाँ फंस गए हम? जितना हमार बियाह में ना खर्चा बा, उतना में तो इनका सबका पार्टी में चली खर्चा करी। बाप हमार एक नंबर के कंजूस है, 1 रुपया देत ना है। का हो टकलू? हाँ मच्छर। ई बतावा, ई चूल्हा में लकड़िया डाल के बैठा बाटे, अबे न कौनो कुछ व्यवस्था भय है, न कुछ यार, तू चूल्हा में पहले लकड़ी डाल दे। अरे यार, कहे तो बा गए, जात ही लावे, गत वहा लावे। अरे, ओके कौनो भरोसा ना है ना भाई। भाई, हम तो अब प्याज ला दी नहीं, तो हाई लहसुन उसुन, प्याज हम ला दी नहीं। लहसुन कहाँ है? लहसुन चार पूटी ला ही निचवा टोकरिया में बा, समहो जानता है। या काल से लावा ना, लखत लखत जाम। अरे तू काल से ला, लखत लखत जाम के हम लाग लहसुनवा धर रहे, बोई डाइन हमरे बापा। तो का करी जाए, काटी जाए कि लखी जाए? नहीं, काटा जिन, हम तो गाब लखा ओका सारे का ना, ओके भरोसा ना है, बढ़िया आग साग पता चला पकड़ाए दीन जाए। न हो, ऐसा करा जाए। हाँ। अगिया पकड़ावा जाए, अगिया पकड़ावा जाए, ओकरे बाद खटाखट अभी पकड़ाउन टाइम लागे। अरे यार, पहले तड़कवा कट दे, पहले अगिया जला दे, तब तक चुक गया लकड़िए। यार, प्याज नुकसान काहे करबे? तो आवे दे ना फिर यार, पहले माल आ जाए, ओकरे बाद ना यार। यो सही कहता है यार। यार, एक ही पार्टी ना। मूड खराब कइके रख दे यार सारे के। बियाह का कइले है यार, कहत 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 तो आज बियाह के पार्टी दे यार, तुम गैर हाजिर है। अब ऐसा जगह लाइ दे यार, हियाँ जनते यार। नहीं, सही बात, ये तो अइहे ना यार। अरे केउ अइहे ना, जौन भक्तिन काकी बाटी, हैं? पगलिया, वो का करी? सही कहत है भाई। बताओ, बैठा। फोन लगाओ, ओकर नंबर हो यार, फोन लगाओ। गरियाऊ देविन का, वहीं का वहीं। इधर आवा तो आओ, नहीं तो मूड खराब हो गया, तो मारू देते हैं। हेलो। अबे, कि हुआँ मटन लावे का, का लावे का रे? अले, यहाँ टकलुआ गरमान है, कहता है, यहाँ तो आज मार देब उनका। हाँ, तो तुरंत आओ भाग के। आओ तो हाँ। आओ तो हाँ। यार, झूठा है ना, का भरोसा करे, कहत तो है आवत है। आओ तो हाँ ना, जाए गिलास लेते हैं। जा लावा भाई। और का दो ठे नमकीन ले ली ना भाई, चखना जानते हैं, बहुत कंजूस आदमी है। ना, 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 ला ले। देखे कहाँ है? का यार, लाइए, भाग जा आप का? हाँ यार। हाँ यार, लावा जल्दी, तुरंत फटाफट, हमार काम चालू होए। का? जौन लावे के रहे। अरे यार, का बताई यार भैया, गा तो रहे लावे यार। हाँ। जैसे ओकरे दुकनिया पहुँचे ना यार भाई, हाँ। देखे जौन आटे छेड़िया बीमार रही, हम कहे जौन आटे एक एक गोश्त तो ना लइ जाए पाऊ भाई। अरे, ऐसे कहीं साले दिमाग खराब कर दिया जाता है, हैं? कुर्सी टूट गया है। कुर्सी टूट गया, ये करे बाटू तू काल से, हैं? ना विश्वास पास हो, चला, चला, खजलू खिए दिखाए लाई। हाँ, हम जाब हुआँ देखाई अब। अब का बताई यार, तू सब विश्वास ना करते हमरे बात की। मूड खराब करके रख दे यार बस। कहते भैया? हाँ। अंडा से काम चलाई ले। हमार मूड ना खराब करे ना, जौन ये चूल्हा में लकड़ी डाले है ना, मुँह में तोरे डाल दे, बता देत ही। अब यार का बताई, चला ठीक है, अब पार्टी कल होए, पक्का, कल पक्का होए पार्टी। तू रहाई दे भैया, रहाई दे पार्टी उर्टी करे का। लाइस कि नाहीं? अरे भैया, कुछ ना ले, आप प्याज ले भैया, तू जा, हम आप लहसुन मिर्चा भैया। प्याज ना, हम 2 दिन का कहा गया, हमका पैसा दे। अरे नहीं, सुनबे पहले बतिया यार। बात उतना सुना, अब मूड हो गया अपसेट। अरे यार, तू सब भाई पक्का, कल पक्का पार्टी दे भाई, विश्वास माना, कल पक्का। कुछ नहीं ना भैया, 150 रुपये ले रहे, किराया दे गए ले आवे, खत्म हो गया। भैया, तू टकलू इनका झेला, हमा इनका न जमे भा, हम पार्टी जितने के इनके निपोरा मदारा करिए, उतने हम खाए पी ले। मेहरारू छोड़वा देब हम बहुत रद्दी आदमी है, झगड़ा लगा लगा ना। ठीक है। यार भैया, का मेहरारू साथ धो लेबे की तो पार्टी दे दे। चलो ठीक है भैया, कल पक्का पार्टी दे, पक्का, पक्का। अब हम कल का, कल आवत कब हो? हम आए, आई। ठीक है भैया, कल दे पार्टी, हैं? तो हम लग जाता है, अब पूरा जौन करे, करे, ब्याज व्याज कुछ नहीं देबे।